एक बारी गले मिल ला बस, एक बारी, एक बारी, एक बारी, एक बारी, एक बारी गले मिल ला। हाँ, हाँ, हाँ। अरे, हाँ। ओ बाबू। हाँ। ई का करता? अरे तै मुल्लक है, ई का करती है बाबू साथे? कुछ ना बाबू, गोड़ मीजत रहे। गोड़ मीजत है, गले मिलती है। पतोहिया के अँखिया में मच्छर पड़ गया। दू दू ठे सारेन का बेटवा जवान कइ दिन, कौनो काम का नाहीं है। अब एक पतोहिया आ गया है, अब एक मेहरारू हमहू लाऊ। चला खेते में, खेत तो बन गया है। ए, सुनो निकोलू तू सबे, हाँ, तब तक एक दो को बात का ध्यान नहीं रखतो तू सबे। चला जल्दी जल्दी बोवा। जल्दी बो दे, लेकिन बोवा ना जाए सारेन का। आवा, आवा, लहसुन बोवा तू सबे। इतनी देरी से आया है, पता नहीं का करती है ई खेते में। बात करे छुट्टी मिले तब ना। हमरे पतोहिया का बड़ा बड़ा गाल हो, हमरे पतोहिया का बड़ा बड़ा गाल हो। जल्दी बोवा। के बोए? हम बोई। का हो कक्का? हाँ बच्चा। का हाल है? ठीक है। ठीक है? हाँ। का बोवत है? चुकंदर। चुकंदर? हाँ। देखा तो लहसुन है। हाँ, उहे तो, तब जब खात है तब फिर का पूछा? अरे कक्का, हाँ। का करता समझ में ना आवता है। का नहीं समझ में आता? अरे जवन करता है कक्का। का करते हैं? बहुत कुछ करता है। बता, बता। का बताई, हियाँ सब बाटन भौजी रहन तोहरे, ना बताई देत हम। चल। कहाँ चली हम? गौना सब जानत, हमका जिन लिया गया। का बताई कक्का तुमका? हाँ। तू जवन करता है, सही थोड़ी करता है यार। अब का बात? सुने पतोहिया तोहार चक्कर चलती है। आय कक्का, देखे दुपहरिया में गोड़ मिजवावत रहा। अरे तो थक ही जाए थे, दिन भर काम करी तो गोड़ मिजवा लें तो कौन या, बेटा अपने तो मन से देख तो गोड़ मिजबे ना, तोहार गोड़ मिजे तो एकरे मतलब तोहार चक्कर आ अरे कोई। सास ससुर का सब पतोह करत है। तो इस ना करते जस तू करता, बेटवा के भेज दिन हा कमाए, तो हियाँ का करता उ के जानता है अरे कक्का। यार, ऐसा नहीं बच्चा, तू कोई बताया जे नहीं, ई सब का कहा था तू? का कक्का, हमसे पूरा गांव तो हल्ला होइ गया है। कक्का पतोहिए फंसा ले हैं। नहीं। और क्या कक्का? कौन सरवा कहत रहा? अरे सब कहता, पूरा गांव कहता है। आज तक तू यार बच्चा, तुमको बताया यार बच्चा, अब हम दूसर बियाह करब। बेटवा के जवान हो कक्का, ना तू दूसर बियाह करबा? हाँ, अब हम करब। चुप रहा कक्का, तू का बात? अच्छा हमका छोड़ा कक्का, हम नहीं, सुना बच्चा, सुना। कतो सेकंड हैंड मेहरारू हो जाए। का सेकंड हैंड? तू जब पतोहिए के ससारे का सेकंड हैंड करबे? नहीं बच्चा, बच्चा, हम अभी हो करवा दे। बेटवा के हम फोन कर दे तोहरे, कह दे भैया कक्का का करता है। अरे नहीं, नहीं। अब मैंने फोन कर रुका। नहीं, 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 बच्चा, फोन मत करा। सुना, तू हमारे सेकंड हैंड मेहरारू हेरा, हम बियाह करा। तू अपने मर्जी से हेरा, अब कक्का तो पीछे में ना पड़ा, ठीक है? तू हेरा, तू यार कक्का मारे है बर्बाद कर देना, पूरा लड़के की जिंदगी बर्बाद। बस, बस, बस। उनका सारे उनका पता नहीं कहाँ पता चली हुआ, हमका दूसर बियाह करे के पड़ी। पता ना चल पावे, अपने लड़के से पता करे से पहले हम बियाह कर ले। आज एक तो चक्कर चलाई तो बताई, बहुत बेइज्जती हो गई। अब सारे हम कतो चक्कर चलाएंगे। खुल जा लकवा। गूगल के अम्मा, हमरे माल को फोन लगाओ। हेलो, हाँ, हम बोलते हैं। हाँ, हाँ, रमेशो बाबू। तो अब गाँव में बेइज्जती होत बढ़िया है कि हम तुमसे बियाह कर ली? का? हाँ, हाँ, आजे। तू भाग के तिराहा पावा, हम आवते तो कर लिया जाए। बेटवा आवे से पहले हम बियाह करब, हम बियाह करब। आवत है। मलवा हमारे आई के होए, फोन करी तो का। गूगल, कक्का को माल से कनेक्ट कर। बंद कर दे मोबाइल। अब कैसे होए? अब हमका लागत है फिर एक बार ट्राई करी तो। गूगल, माल को कनेक्ट। चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। स्विच ऑफ कर दे। हमका धोखा दे देस। अब का करी हम? अब चलते घरे। एकदम से मान ला दिमाग खराब हो गया हमारा। वैसे पतोहिए से मान ला बातचीत करब भाई, ये होबे करे। बहुत मूड खराब है तो मान ला। माल हमार धोखा दे दे। का बताई हम? कुर्सी तो सरवा उ बताए न दे। पतोहिया, ए पतोहिया, ए पानी लेके आओ एक लोटा। का बताई, माल हमार धोखा दे दे। कौन मुँह दिखाऊ हम? एक तो ई सुनबो नहीं करती एक बारी में। ए पतोहिया, ला पनिया पी ले, ला। ला पानी ला। और बतावा। और ठीक है, कैसे घबरा ना बाबू तू? बस बहुत मूड खराब बा, तई मुड़ो दबा दे तू तो। लेटा बाबू, दबा दे, लेटा। अरे बाबू तो। अरे का बताई, पूरे गाँव में चर्चा है। का बाबा? अरे हमार तो आज दोनों जने के चर्चा है पूरे गाँव में। हाँ। का हुआ गाँव में? अरे मुड़ो दबा, मुड़ो, मुड़ो, मुड़ो। अरे पूरे गाँव में कहत है। हाँ। कि ससुर पतोह के चक्कर चलता है। के का चक्कर? ससुर पतोह का। के बताइस? अरे उहे बिलौना सुरजा है ना, उहे बताइस माटी दियो में। अच्छा, गोड़वा दबा, गोड़वा बहुत पिराता है। अरे हमरे भतरा का पता चल जात कैसन होई से। गोड़वा दबा, गोड़वा, अरे दिक्कत जिन ला। अबे हम जिंदा ही ना, परेशान ना हो। हाँ। फैलाओ बे। और तनी ऊपर दबाओ, ऊपर। अरे गटइया दबा देबू का? समझ लो, तू ही हमका मयात हो बस, और कोई मयात नहीं हमका। धीरे धीरे दबाओ, धीरे धीरे। अच्छा, आओ, बैठा, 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 चलो बैठा। आओ, आओ, बैठा, बगली बैठा। हम तोका बहुत मयाई थी, बहुत मयाई, पतोहिया बहुत मयाई थी, समझू? तू हमका नहीं मयातू ना? मयाई थे बाबू। नहीं, तू हमका नहीं मयातू। बहुत मयाई थे बाबू तोका। तो? तो बाबू। चला कतौ घूम के आओ जाए। कहाँ चलबे बाबू तू? अरे, मेला वेला चलो, मेला, मेला, मेला। बाबू, ताई बेटौना कब है? बेटौना साला फोने नहीं करे, 4 साल तो हो ही गया। का करी बेटौना के इंतजार में, तू बुढ़ाई जाबू। तू जान गए तो? का जाने, तू ऐसे लंबा घूंघट काढ़ लू, हम वो बढ़िया ऐसे बांध ले। चल अब दोनों जने अजगरा मेला घूम के आए। चलिए फिर बाबू। हाँ, चला, तैयार हो, चला। आज 4 साल बाद जात ही घरे, मेहरुआ देखे हमार खुश हो गया। फिर बाबू से मिल लिया, तो ले आई साड़ी ओका। और पतोहिया। हाँ बाबू। चली, चली, मेलो देखी। चला बाबू, चला। बहुत दिन हो गया है, एक बार गले मिल ले तू। गले मिल बाबू? हाँ, हाँ। अरे, तुम्हारे सबके सामने में? अरे, क्यों नहीं दिखाता है? क्यों दिखाता तो नहीं है? एक बार गले मिल ले बस। एक बार, एक बार, एक बार, एक बार, एक बार गले मिल ले। अरे? हाँ। ओ बाबू, हाँ। ई का कहता? करे तय मुल्लक है? ई का कहती है बाबू साथे? कुछ ना बाबू, गोड़ मिलत रहे। गोड़ मिलत है, गले मिलत है। पतोहिया के अँखिया में मच्छर पड़ गया। पतोहिया के अँखिया में ना, तू बाबू सठिया गया बुढ़ाई दे। हम सठिया गया है? हाँ? तो हम का कहे रहे? का कहे रहे बतावा? 4 साल बाद तू आवत हा, उनका देख रेख के करे, तनिक मच्छर ऐसने देख रेख करा जाता है? हाँ, तो मच्छर निकालत रहे उनके अँखिया में से। का बाबू? औ का, औ का? भाई गाँव देश देखा तो का करा? गाँव देश ससुर का देखे? का कहे बताओ, गाँव देश का कहे? हाँ? का कहे का? बताओ। मतलब तनिक मच्छर निकाले में ई हाल है तो सबका। 4 साल से नहीं यहाँ, केहू के देख रेख करे? बताओ अरे हमका। देख रेख करे पर ऐसे ना करा बाबू। फोन ओन नहीं के पावत रहा। फोन करी? तो लगे तो फोन भेज दो लड़किया। अरे फोन तो हमरे लगे है, ये टुलुल टुलुल तो पहले हियाँ, हियाँ पहले ता। हाँ, जा पहले जा। पहले जानता, भाग, भाग। घरे जा। भाग, भाग, चली जा अपने नैहरे। दोबारा आऊ जी। कबे? काहे पता ये ढकेला था? बाबू शांत रहा। ना रे भाई, तुहूँ कहीं कचरा। हाँ, शांत रहा बाबू। तुहूँ कचर बे भाई। काहे शांत रहा बाबू, बतावा। पहले जा, हटा, पहले तू भागा, हटा। कहाँ बाबू, हटा? दादा, बुढ़ाए दाम सठिया गया तू। सठिया गया है? ना है। तो का मतलब, खवाए पियाए के इतना बड़ा कइ दिन हम सठिया गए हैं? बड़ा कइ देत का ये करबे? 4 साल से तू वहाँ नहीं, हमरो फिकर रहा तो कतन को? फिकर बहुत है। कि हम कैसे अपन अकेले झेलत ही? झेलत का वहाँ? बतावा, जात के तू ही कह रहा कि पतोहिया ध्यान रखे, तो हम ध्यान रखे रे, पर ऐसे ना करे, ऐसे ध्यान रखा तू। तो कैसे कह रहे? ध्यान कैसे रखा जाता हमको बतावा? मैं पानी पी लूं। तो का पानी के भाग पहले। भाग, भाग जा अपने नैहरे, भाग। ए, सुना। बाबू, तू शांत रह, बोले ना तू। ना, हम ना बोलो। बैठा पहले तू। नहीं, हम बैठब ना, हम घर छोड़ के चला जाए। हाँ, जा, भाग जा तू। हाँ, हम घर छोड़ के जा। जा। चल पतोहिया। पतोहिया कहाँ जाए? पतोहिया हम पतोहिया अपने नैहरे जा, तो का जहाँ जा खुद जा तू। नहीं, नहीं, पतोहिया हमारे साथे जाए। बाबू, हाँ, दिमाग ना खराब करा, तो का ना जाए का, तू चुप मारे बैठा, ओका जहाँ जाए खुद जाए। नहीं, हम हो जाबे, हम हो जाबे। हम हो जाबे, हम हो तो साथ हम जाते हैं, ठीक है? कहाँ तू जाता? पहले बैठा, चला हम। नहीं, नहीं, हम बैठा। हम ओकर जाते जहाँ जाती है। नहीं तो ओका अकेला जाए। नहीं जाए, अकेले जाए। जाओ, बैठा पहले। ओका पहले पकड़ के लावा। ओका जा दे। हम जाते हैं, ठीक है? हाँ। हम जाते हैं। कहाँ तू जाता? पहले चला। हम चला। जाते हैं, हम जाते हैं। हम मारे यहाँ नरक कह दे बुढ़ाई का। हम चला। हम जाते। बैठा पहले तू। कहाँ जाबा तू? हम बैठब ना। जा तो का जा, जा तू बैठा। तुमरे बिना पानी तुम परेशान कर रहे हैं। तू पतोहिया भेज दे ना। हाँ। हमरे बिना पानी लेके आओ। ठीक है हो। का चंदन, का भवा? कुछ ना यार, का भवा का? कुछ दिक्कत बा का? का है? सुनो तो यार, बमचंग मचा रहा नहीं। हाँ, नहीं, नरक कई दे। कौन नरक कई सारे? तू बैठा पहले, बैठा। नहीं, नहीं, हम कौन अरे यार, तू 4 साल से ना चंदना, हाँ। 4 साल से बहुत मौज करता है तो कौन मौज आवे? अरे, तू बैठा ना, पहले बैठा, बैठा। सब बताओ। बैठा पहले। पहले बैठा तू। उनका ना बोला, बैठा पहले। हम बैठा। ये टटा था। बैठ ना, 4 साल से मौज करे हैं और पूरा गांव बेइज्जती भा है। अरे, मारे नाक कटा दे नाक कटा। तहा बाप है, हमार बाप तो उठाई सनई गोदी मार दे, इनका सनई बना दी। तू हमका मरबे? या, देखो, या। अरे, बैठ बा।